का भगवान, ऐसे करबा? दुनिया में जेतना लौंडा लफाड़ी हैं, सब बियाह शादी होइ जात बाटे। आ जेकर नाय होत बाटे, ओकरे गर्लफ्रेंड है। जेकर नाय होत बाटे, ओकर बातै छोड़ा। जवन सारे दुइ चार महीना के बाटे, ढंग से चलू नाय पावत हैं, ओधनौ लौंडिया लियाइ लियाइ टहरत हैं। आ हम, भगवान, हमका त एस रड़ुआ बनाइ देन बाटे, कौनो बूढ़ो पुरनिया हमका नाय पूछत बाटी। ए भगवान, हमरे ऊपर रहम खा, हमरो शादी बियाह कराइ दे। रड़ुआ जिन घुमावा भगवान हमका। अरे बच्चा, तुम टेंशन ना लो, तुम्हारी समस्या दूर हो जाएगी। हाँ? अरे, ई के बोलत बाटे? लागत है भगवान बोले लागिन का? लेकिन नाही, भगवान कहाँ से बोले लगिन? हम टीवीए में देखे ही मंदिरवा के पिछवा से केहू बोलत है। रह जातो, जाई मंदिरवा के पिछवा देखी के बोलत बा। हाँ। के बोलत बा? सामने आवा। बच्चा, हम भगवान बोलत ही, सामने नाई आ सके। अरे, ऐसे कैसे हो सकता है? भगवान कैसे बोल सकते हैं? पिक्चरिये उच्चरिये में हम देखे बाटे, मंदिरवा के पिछवा से केहू बोलत हैं। अरे दुष्ट बालक, तोका हमरे ऊपर विश्वास नाइन का रे? आई का? अरे नाही भगवान, हमका भरोसा होइ गे, हमका भरोसा होइ गे बाटे। भगवान, अब तो हमार तू बातो सुनत बाटा, अब हमार रड़ुआपन दूर करा ना। अब तैं टेंशन जिन ले, तोर रड़ुआपन दूर होइ जाए। अब जब यहीं से तैं जाए लगबे, तोका रास्ता में एक मेहरारू मिले घास छोलत, अउ ओका तैं लैनियाए, आ लैनियावत रहे, बार बार लैनियाए, जब तक उ पट न जाए। काहे से कोशिश करे वाले कबहूँ हार नाय होत है। ठीक बा ना? अच्छा, ऐसन बात है भगवान। ठीक है भगवान, अब हम जात बाटी। भगवान की जय हो। अरे, तबहीं भगवान जौने औरतिया कहत रहे ना, इहे त न होई। खेतन त घास छोलत बाटे। हाँ, इहे हवाई के हे। चल तही लैनियाओ, ओकरे बाद देखा जाए जवन होई। भगवान कहे रहे ना, अगर एक दाम न माने तो कोशिश करत रह्या, कोशिश करे वाले क हार नाय होत। हाँ। अरे बाप रे बाप, ई तो मुँह बिचकावत बाटे। चला जाए, कौनो बात नाय है, एक दाएं और कोशिश करत ही। ई भगवती गाड़ा एस ना माने, रुक जाए का बताई थे। अरे मोरी माई रे, ई तो चप्पल दिखावत बा। लागत बाटी पटेन का। अरे नाही, भगवान कहे रहे ना, एक दाई ना माने, दुई दाई ना माने, कोशिश करत रहा यार, कोशिश करे वाले क हार नाई होत है। हाँ। ई बैगन। ई दहिजरक नाती एकदम मेहर मौगई है। एक काम करी, हमहीं उठ चले जाई हियाँ से। अरे, ई तो बुलावत बाटइ, लागत है पट गई। भगवान तोहार लाख लाख धन्यवाद। जाई जल्दी से। अरे मोरे मैया रे, भूत! अरे बाप रे बाप, ये भागी पहले। का रे, तोरे ज्यादा ही प्यार के भूत चढ़ गयो बा। अब प्यार के भूत नहीं, अब भूत के प्यार चढ़े। कहे से कि तैं हमरे दिल में बस गया है। का भगवान, जियत लड़की मेहरारू के दिल में बसौते नाहीं अहा हमका, ई चुरैली भूत के दिल में बसाई दिन बाटा। यही खातिर हम सुबेरे तोहरे मंदिर में गए रहे हैं। का रे, काऊ बरबरात है? भगवान के याद करता है का? एका जिन सोचा हम तोका आसानी से छोड़ देब। प्यार करी प्यार, खिलवाड़ नाई। अरे चुरैल देवी। हाँ? देवी ना बोल, बेबी बोल, बेबी। हाँ, हाँ, वही। वही का, बेबी बोल। अरे चुरैल बेबी, तू हमसे प्यार करे तू बात ठीक है, लेकिन हम तोसे प्यार नाहीं करी। का? तू हमसे प्यार नाहीं करते? बोल जल्दी, हम तोसे प्यार करी थी? नहीं, हम ना बोलब। बोल। कहा था हम ना बोलब ना। का? ना बोलबे? चल ठीक बा तब, तै मरे भी दुनो तैयार होइ जी। अगर तै हमसे प्यार करबे, ये दुनिया में जिंदा रहबे। अगर हमसे प्यार ना करबे, तोका हम मार देब। का? तू हमका मार देबू? हे देखा, हमका मारा जिन। अगर तू लड़की होतू तो हम तोसे प्यार कर लेत, लेकिन तू चुरैल हो, कहाँ से हम तोसे प्यार करबे, बतावा? अच्छा, चुरैल के अंदर दिल नाहीं होत का? अरे नहीं, नहीं, होत है, होत है दिल। तब फिर मान जा ना। हे देखा, जैसे तू कुंवारा ह, तहार जवानी तड़पत है प्यार करे खातिर, वैसे हम कुंवारे मर गए हैं, हमरो जवानी तड़पत है प्यार करे खातिर। नाही, नाही, भले हमार जवानी तड़पत बाटे, लेकिन हम तोसे प्यार ना करब। का? तै हमसे प्यार ना करबे? रोज भगवती गाड़ी तोहका बतावत है, जौन दूसरे खाते ते भलभलान है। अरे नाही, नाही, हम तोसे प्यार करी था, बहुत प्यार करी था। अरे भैया, मान गवा, एके साथ हम जात ही। आवा चला, तोका बर्गर पिज्जा खियाई। कहाँ? बगिये में। अरे नाही, नाही, उ वाला हम नाही खाई। काहे? तोका खाए पड़े हमरे साथे। अरे नाही, हम ना खाबे, तू जा खा। कहा ते खाए पड़े? अच्छा चलो ठीक है। हाँ चला। जैसे चुआ महुआ राजा चुआ मोर जवानी, चुआ मोर जवानी राजा, चुआ मोर जवानी राजा, चुआ मोर जवानी। जानता है भैया? हाँ। अब हमसे रहाइश ना होत बाटे। कौनो लड़की हमरे खातिर देखा, चाहे लूले लंगड़ी देखा ना, लेकिन देखा जरूर। कब तक रड़ुए रहबे हम? का रे भगवती गाड़े, तै दूसरा लड़की देखे की बात करता है, हमरा हाथ भी दूसरा लड़की देखबे तैं? अरे तू काहे खातिर हमरे पीछे पड़ गई हो? हमार पीछा छोड़ दा। का रे सरवा, पगलाई की का? ये किससे बतलाते हैं? कौनो दिखाई नहीं देते हैं? के है ये? किससे बात करते हैं तैं? आ? का रे सरवा, तैं सही में पगलाई की का? नहीं यार। तैं सही में पगलाई ना? सुन हमार बात ध्यान से, तोका हमसे ना बियाह करे के पड़े, ना करबे ना मार डारब। अरे लेकिन तू तो चुरैल हो, तब हम तोसे कैसे बियाह करबै? चुरैल ही तो का भवा, तैं हमसे बियाह ना करबे? अरे नाही, नाही, हम तोसे बियाह करबै, तू हमका जिन मारू ना, हम तोसे बियाह करबै, लेकिन हमका जाए दे घरे। ठीक है, जा। हम जाते ही घरे, हमका मारू जिन ना। बाबा, हे ओझा बाबा, बाबा, हे, हे बाबा, सुनता? अरे भूत, अरे भूत, अरे भूत। अरे नहीं, नहीं, भूत ना होई, हम ही, हम। अरे तो यार, निपोर चाटे के सही से आवा करे, तुम्हारा गंडी फाड़ दे। हाँ, सही कहता गुरु तू। नहीं, नहीं। नहीं, आराम से आवा करा। हाँ, ठीक बा, ठीक बा। गांड फाड़ दे। का बात है बच्चा, बतावा। अरे बाबा, बात बहुत बड़ी है, जानत है? एक चुड़ैल हमरे पीछे पड़ गई बाटे। अरे, डेरा बैठे, बैठे, चेला बैठे। बाटे हम अब उठ गए हैं यार, बैठे रहा। जानता है बाबा? हाँ, बोला। एक चुड़ैल हमरे पीछे पड़ गई बाटे और उ ना कहत बाटे हमसे शादी करा। अब बतावा, हम चुड़ैल से शादी करबै? अब तुहिन कुछ करा बाबा, ताकि उ हमार पीछा छोड़ दे। काहे से हम जहाँ भी जाइत है ना, उ हमरे पीछे पीछे जात है। अगर कौनो और लड़की के बात करी था ना, तो हमका मरबो करत बाबा। बच्चा, अब तू चिंता मत करा, तोहरे समस्या का समाधान तुरंत हो जाता है। चेला। हाँ गुरु। भभूति लेके आवा। अच्छा, लावत है। बैठ जा बच्चा तू ठीक से। ला गुरु। ओम ह्लीं क्लीं चामुंडा बिच्चे हीं हूँ फट। ओम ह्लीं क्लीं चामुंडा बिच्चे हीं हूँ फट। ओम ह्लीम क्लीम चामुंडाय विच्चे हीं हूँ फट। अरे गुरु, कहाँ गड़िया मार चोटावत, भभावो कर सुबेरे। अरे चेला, समझत ना या, ई भभूति देते हैं इनका। अच्छा, अच्छा, चलो ठीक है। ले बच्चा। अरे नाही गुरु, गंधाए तो। ले, ले, पकड़ा यार, तोहरे खातिर ना है, तोहका ना गंधाए। हाँ। ई जवन तोहका चुड़ैलिया पिछुआए बा, हाँ, उही गंधाए बस। अच्छा। और ओका ऐसन गंधाए, हाँ, कि तोहरे आरी बगल न भटके। अच्छा, ई बात है। हाँ, इतना पावर बा एमे। गुरु। हाँ, एके का करबै? ले, ले जा, और ओकरे बाद ना एका थोड़ के, हाँ, अपने बगली धई के सोलगाए लेहा। हाँ। हाँ? हाँ। और एमें से थोड़ के लइके अपने बाहें में बांध लेहा। ओका झिल्ली में लपेट के अपने बाहें में बांध लेहा। ठीक है, ठीक है बाबा, तब हमार सब कुछ ठीक हो जाए ना? सब एकदम चंगा हो जाए बच्चा तू। ठीक बा, अब हम जाई? हाँ, हाँ, जा। ठीक है बाबा, बाबा की जय हो। खुश रहा बच्चा, खुश रहा। जात बाटी बाबा। जा बच्चा, जा। गुरु। हाँ चेला। एक बात कही। बतावा। जैसे हमके भभूतिया में पिछुआ से हौना मार के दे देहा, ऐसे गुरु एक काम कर देते और हमरे बड़ी तेज गर्मी लाग है, हमरे हौना मार देता तनी ठंडाई जाए। अच्छा सुन ना के, उ भभूति दे खातिर बाटे बस, कूलर उलर में नाई लगा बाटे तो कहवा दे दे। चला ठीक है गुरु, तू तो वहाँ बतिये नहीं मानता कब। ए तू ऐसे कमोई कहता है राजू, के करे? ले का वहाँ रखा। कौनो बात नहीं गुरु। चला, बोल रहा, सोवा चुप मार के। आए सरवा नींद है तोड़ दी हमारे। अरे नमस्कार भड़ुआ भैया। इनका सारे के देखा, का दूसरी कोठा खोले, सारे भड़ुआ कहा लगे। कौनो बात नहीं, हम तो पैसा कमाते ही। नमस्कार रणुआ भैया। अरे सरवा, गजब बेइज्जती करेस। काउ बेइज्जती करेस? अब रड़ुआ यही तो रड़ुआ कहत बाटे। अरे भड़ुआ भैये, कहाँ जात बाटा? हियाँ आवा राजू। अच्छा, अच्छा, आवत है। बैठा। और रणुआ भैया ठीक बाटा? एकदम बढ़िया बाटी भड़ुआ भैये। बस यही जानते हा, हमार शादी बियाह होत नाई बाटे। हाँ, सही कहा था। अरे यार, कौनो लड़की सड़की देखा, हमार रड़ुआपन दूर करा। अरे यार, तू तो फोकटे परेशान है, जानता? परेशान न होई भाई, जानते है अब शादी करे के उमर होई गई बाटे, या कौनो लड़की नाई मिलते हैं तो परेशान न हो भाई। अरे यार, तनिको तू टेंशन नहीं ले, जानते है तू हम कोठा खोले ही। हाँ, हाँ। तू एक दिन हमरे कोठा प आवा। अच्छा। अरे यार, एक से एक बरान लड़की बाटे। हाँ। अरे यार, जाई जानो तू उठाए लावा। अरे सरवक देखा, ये हमका पागल ओगल समझत बाटे क्या? हम कोठा वाली लड़की ले हुए। हे सुना भड़ुआ, हियाँ से उठ के भाग जा, हियाँ से तुरंते उठ के जा भागा। का भा रणुआ भैया? कहो यार, हम चूतिए उतिए दिखाते ही का? हमका लड़की उड़की ना मिली, जौन हम कोठा वाली लड़की ले हुए। हाँ, हाँ, लड़की मिलत होती ना, अबे तक बियाह कर लेते हैं। ऐसे रड़ुआ ना मरते तू। हाँ, हाँ, ठीक है, हम भले रड़ुआ में मरबई, लेकिन कोठा वाली लड़की से बियाह ना करबई। ऐसे रड़ुए रहबे। हाँ, हाँ, ठीक है, भाग जा तू यहाँ से। हाँ, सुनना ही के। सरवा, का बताई, रड़ुआ यही खातिर सारे हमार मजा उड़ाई लेते हैं। कौनो बात नाई है, ले आओ ब्रांडेड लड़की, बहुत बढ़िया लड़की लेके आओ। अरे सरवा, ये तो मेड़िए कट गई। अम्मा, हे अम्मा, अम्मा रे, हे मेड़िए कट गई रे। अम्मा। ओ लखा, हियाँ मेड़ी कट गई बाटे, आ हम कब्बे से अम्मा, अम्मा चिल्लात बाटी। अम्मा थुआ नैन मटक्का करत ही। रहि जात हूँ। हे अम्मा! इतना सुनही, रुकत बतावत बाटी। अम्मा, हे अम्मा, अम्मा। ओ लखा, इनका सुनाता ही नाहीं बाटे, इतना तेज तेज बोलावत बाटी। तो रुको आता। अरे ससुरवा देखा, ई कौन बिचवा में आई गवा? मारे पूरा काम बिगाड़ दे। चलवा। अरे टोना, का करते तई हियाँ? जे खेतवा में पानी भर। सब बात छोड़ माई, पहले तई ई बताओ, तोहका और कौनो काम नाई है, तई हियाँ बैठ के नैन मटक्का करते है? अरे ना बिगाड़े, तोर ये बोले सहूर है, महतारी ऐसे बोल जात है। हे देख माई, हमरे बोले सहूर बहुत है, लेकिन बुढ़ाई जाए तोहरे सहूर नाई है। हाँ, बुढ़ौना के ऐसे ऐसे करत रहो, हम देखे नाई क्या? करे हम बुढ़ा गए, अबे 20 साल के ही। 20 साल के? और का? अरे बाप रे, 21 साल के तो हम ही। हाँ, तोसे 21 साल छोट बाटी। अरे, ये कैसे हो सकता है? हमरे माई हमसे 1 साल छोट है, तब हम केकर बेटवा ही? हमरे शंका होत बाटे कि हम केहू और के बेटवा ही। एक हम पता लगाए के रहबे। चल ठीक है माई, तै हमसे छोट है ना? ठीक है, जौन करे के होई फिर कर, कौनो दिक्कत ना है, कइ ले जौन करे के है तोका। ना, ठीक है। माई, हमका चाउर दे। का करबही चावल? दे, हम जाते ओझा के लगे, पता कराउब हम तोर बेटवा ही कि नाई। भाग रे, कुछ नहीं मिले, भाग यहाँ से। ठीक है, जिन दे, कौनो बात नहीं है, जिन देते। अरे, का करवाइए बा? हाँ, हम ही ओझा हड्डी, पहिनित नाय कभौ चड्ढी। बच्चा, तू अपने माई बेटवा ना हवा। तब केकर बेटवा ही बाबा? तोहका तोहार माई गिरा पाए रहीन। अच्छा, ऐसन बात है। ठीक है बाबा, अब हम जात बाटी, काहे से हम यही पता करावे खातिर आए रहे तोहरे लगे। खुश रहा बच्चा। ठीक बा। गुरु। हाँ चेला। ए गुरु, गुरु, ए गुरु। का हो रे चेलवा, काहे चिल्लाता है तई? अरे गुरु, हमका पेला। का भरी, कौन गलती करे हे जौन तोहका पेली? अरे गुरु, हम सोचे तू गंधात हा, लेकिन हम खुदे हक के ना सोचे ही। ई बिना बहुत बड़ी गलती हो गई गुरु, हमका पेला। जाए, जाए दे, गलती न करे हे, वो तो यहाँ अपन गलती मानत है, और गलती ना मानत होते तब तोहका पेली। जाए दे, हम तोहका माफ करते हैं, जाए दे। चला ठीक है गुरु, भले तू हमका माफ कर दे, हम बहुत डेरात रहे तोहका। अरे राम। अरे ए बचवा। हाँ दादा। श्याम के घर कहाँ बा? श्याम के सीधे जाबे ना, तो ओकर कुकुर दौड़ाए। कुकुर दौड़ाए? हाँ, लेकिन भागे जिन, नाहीं तुरंत काट लेउ। अच्छा, अच्छा। हाँ, और आगे से दाहिने मुड़बा ना, पान के दुकान है, पान उन खाए ला बढ़िया। अरे ससुर, पान नहीं खाए के, हमके घर बताओ कहाँ बा? घर एंकर बगलिए बाटे। तब का तनी दूर घुमाए के ही बताए देता। दादा, रास्ता वही जाई जात है। अच्छा, अच्छा, कोनो बात ना बेटवा, जा। ठीक, ठीक। अरे। अरे भैया, केहू आए हो? अरे निकरा हुआ तो केहू जाने। का भैया? अरे, ई श्याम के घर आया का? हाँ, ई श्याम घर आए। कहाँ बाटे श्याम? कुछ सामान लावे गया है। अच्छा। बैठे यहाँ। अरे राम। अरे, हम सुने कि लड़की हेरत है श्याम बिना बियाहे के। हाँ, हाँ, हेरत तो ही। हमरे एक ही बिटिया ही बिना आए ही। अच्छा, ठीक है। तनी बोलाउ तू देख ले। हे आ गए श्याम भैया। अच्छा। अरे, ई तो दिनार लागत है सरवा। ऐसे लागत है 30-35 साल की। माँ बिटिया 14 साल की। नहीं, नहीं, ए घरे हम बियाह ना करब अपने बिटिया के। अच्छा, हम चलत ही। भैया बैठे, पानी नहीं पीला? पानी नहीं, निपोर पियब हम। का भैया, किस? आज लड़के देखा यार, तोहार लड़के दिनार है। अरे नहीं, 15 साल का है अभी। 15 साल के नहीं, दूध पिए लाए है अभी। 15 साल की है। अच्छा। का बताइए, रिश्ता हुआ है बेचारा। का बेटवा? कुछ नाहीं माई, हमका कौनो चीज की दिक्कत नाहीं है, बस हमार शादी नाहीं होत बाटे, यही चीज की दिक्कत है। और माई, ते हमका गिरा पाए रहे ना? हाँ, बोल। गाड़ी काहे ना मचाते? गए रहे आमदनी में तोका पाए रहे। काऊ? काऊ कहे माई? तबे ते हमका अपने सगे बेटवा के नाई नाई मनते ना माई। भाग भगवती गाड़ी, तोर सिवा हमरे के रे, जिन तोका न मानब। तब माई, तब काहे ते हमार बियाह नाई करावत बाटे? बेटवा, बियाह करे के हमरे बहुत मन रहा, लेकिन का करी, अबे तक हम खुद ही कुंवारी बाटी। का? माई ते कुंवारे है? तब वो के रहा जौन अपने घरे रहत रहा? अरे बेटवा, वो काम करे आवत रहे। का? काम करे आवत रहे? हाँ। लेकिन माई ते तो कहत रहे वो हमरे बाबू हैं और दिन रात ही रहत रहे। अरे बेटवा, वो तोरे बाबू त नाय, लेकिन तेरे बाबू जैसन रहन। समझ गए माई, समझ गए उ के रहा। हट! श्यामवा! कुल्ला खाइल माई। नदी गाड़ी होती। भाग जिया, अब आ जिन घरे तई। दिख गाड़ो। हाँ, ना आउब जा, ना आउब तोहरे घरे। नहीं, ये कैसे हो सकत है? हम अपने माई के लड़के ना होई, हमरे माई हमका गिरे पाएस है? नहीं, तब हम केकर बेटवा है? तब हम केकर बेटवा है? केकर बेटवा ही हम? हम केकर बेटवा ही? आज हम यही दारू से आपन जान दे देबै। ई दारू पी पी के ना आपन हम जान दे देब। लेकिन पिए में मजा आवत बाटे।